चलो, धइ ले। हाँ। तो कै ठी लेबे, बताओ दी? लेब ना से। लेबे ना? हाँ, थोड़ा हलबुली में रहे ना, हम कतौ जात रहे हैं। तो का करे हमका बोलाया फिर तू? अरे यार, सेठ ये देखत है कि कलर कैसे बा तोहार, अच्छा कलर है कि ना है? मुला ई है, सब कलर मस्त है तोहार। कलरवा देख के करबे का यार, हम कहीं लेबे यार, हम बेच नहीं था आगे गाँव में। अरे यार सेठ, बीचे बीचे आवत जात है, फिर कबो नहीं लेबे हम। दूसर देखावा, ई सही कम बा तनिक। ले देखा, साड़ी बहुत अच्छी है। कितने के है ना? ई 1200 की है। 1200 का है? हाँ, या भाई, 600 की है। और देखावा, ई हमके तो जैसे 400 और का ना बा, 300 का, 250 का। ओका फिर पहले बताए तू लेहे आई, तब लाए ना, ना। अच्छा, 600 तक देखावा ना। 600 तक? हाँ। एक ही है भाई, ई वाली बहुत अच्छी साड़ी है। कितने के बा ई? ई 700 के है। सही कम बा, इतनी महंगी का करब, तोका का दे? 250-300 रुपये वाली हुए लेके आया। 250-300 की साड़ी? हाँ। पगलानी, यहाँ 250-300 की साड़ी पहनबू ना तो गौना में का होए, हमार नकिया कट जाए। अरे हम अपने पर पहिने बिना ना कहत ही। बताओ। अरे दीदी, अरे यही उन्हें दे बिना कहत ही। का कहत है? मतलब हमरे बहिनिन के तू रोना 250 की साड़ी देबू? दिमाग खराब है तोहार? वैसे उनके सबके सहूर बा तो का करी हम? तोहार सहूर बहुत नीक है। तुहूँ पहनबू अब 250 वाली साड़ी, सब हाँ। तोहार अकड़ निकल जाए। हम 250 रुपये वाली साड़ी ना पहिनब, बता देते हैं, ठीक बा कि नहीं? अरे 250 का इहे ले लेखा। एक काम करा सेठ, तनी ठीक ठाक दिखाया। ठीक तो भैया, साड़ी एक ही ये बा, ये एक नंबर देखा पहले का। हाँ। ई हरियर हरियर नीक ना बा, एकर है दे। तो ओसी का मतलब बा, तोहका पहिने के है? हम कह दे, हमका पहिने के होई ना, तो हम एका देखबे ना करब, लेक बड़ी दूर के बात बा। कितने का है सेठ? ज्यादा महंगा ना, 1000 रुपये का है। का बात करता है यार? बिल्कुल ना सही, 1000 रुपया का। ओका दिखावा। ई वाला ले देखा। ई कितने का है? ई तो 600 के है। 600 का? हाँ। 400 के दे, इहे ले ली। पगला ना तू। ए, का भे बा, लाल गुलाल तो दीदी अरे हेरबो करत हिन। भौजी, हम लोग देखी तू अपना बारे ले आई, बहुत मस्त साड़ी तोहरे ऊपर जमे, एक नंबर लगबू, एकदम हीरोइन। ना, हीरोइन जिन लगवावा, ए बिना किनका ना खरीदे का है हमका। अरे खिलाई ले पहिने बरे का। नहीं। जहाँ चार ठी खरीदे जाऊँ, वहाँ पाँच ठी खरीद उठे। काहे खरीद उठे? पाँच ठी बतावे बैठी है, मुँह चलावे बैठी है, यहाँ पैसा धरा है। एक काम करा सेठ, हाँ? एक ठीक ठाक लगावा। एक है? हाँ। एक काम करो, दे दे, 800 ले ले। 800? हाँ? चो मारा यार, साड़ी ठीक ठाक है, 600 रुपया ले, साड़ी छोड़ा। अरे भैया, इतना सस्ता कहाँ पड़े यार? अरे पड़े सेठ, जानता है। तो एक ही लेबे? हाँ। और ले लेना। नहीं, बस एक ही बहुत है। ला, 600 रुपया पकड़ा, बोहनी करा, जानता है। अरे, उहे दे दे और 50। अरे यार, 50 काहे दे देबे? विदाई उदाई न देबे, यही तो। का तू लखतिया? लाइके साड़ी चला अंदर। ले तो एक आठ ले ले भौजी, अपने बरे। अरे ना है यार, इनका ना चाहिए, इनका यार साड़ी कम भरा। जब देखा तब दुकान पे जइहे ना तो 50 ठी खरीदे रहत ही। बहुत खरीद देते हैं। हाँ। अब हमारे मेहरारू अगर साड़ी देवा करा ना, हाँ। तो ज्यादा से ज्यादा 250-300 वाली अब देहा तो। चला ठीक है भाई। हाँ। मोबाइलियो छोड़े जाते हैं, ले जाए नहीं तो भरोसा नहीं, चला जाते। अरे हम चोर दिखाती यार तोहका। अरे केहू के माथे पे लिखा ना रहा चोर है कि ना आया है, मतलब आप तो मान ला ईमानदार रहा। हेलो, हाँ भैया। अरे यार, तैयार भर है, एक जने रिश्तेदार आइ गए हैं, पानी वानी दे लागे हैं। हाँ तो आवा यार, तुरंत हम तैयार है, जान ले बिल्कुल। ठीक है, ठीक है, आवा रोड पे आवा, हम मिलते हैं। ए साड़ी ले ले, एकदम अच्छी और सस्ती साड़ी। ओका का साड़ी लेबे? ले आवा, देख ले। और ठीक है काका? हाँ सेठ, बढ़िया है। आपन का हाल चाल है? हमरो ठीक है। असल में होली आए तो ये साड़ी बेचे निकरा ही। तो भाई होली के बहार आटे, ले बहन देखा। बिटिया लेइहैं सही है। साड़ी देखा इसे। सब रेटवा कितने का है? हाँ? रेटवा का है? ये अटे 800 का है। 800। हाँ। ठीक है, तब विशेष गड़बड़ ना है ना साड़ी। ले साड़िया देखा, सब नीक नीक, एक नंबर साड़ी है। रेट बताए जा। वो 1000 रुपये का। 1000। हाँ। वो 850 का ना? ये 1000 के है। यह जौने कंपनी से उठावत होबे ना, हाँ। उहो तोका खूब बेचारा बखानत होए। 600। बताओ, 600 साड़ी, इस तरह बे, हुआँ प्रतापगढ़ कबो ना देखे हम। एक नंबर के यहाँ साड़ी तो है सब। पसंद है सब? सब पसंद ही है। ई ज्यादा महंग ना बा, ये 600 के है। अरे, भले कम रेट के, हम बोला एकदम चौचक साड़ी है। साड़िये सब नीक थोड़ी है, एक ही यही बाटे। एका देखी तो। अरे, एक का देखबे, ये माला ठीक है। हाँ यार, एहमा तो यार सेठ एकदम फुल सितारा लागा है। अरे, साड़ी एक नंबर ही है। ई कितने का है? ई ज्यादा महंगा नहीं हो, 600 के है। 600 का, चलो धइ ले। हाँ। तो कै ठी लेबे, बताओ दी? लेब ना से। लेबे ना? हाँ, थोड़ा हलबुली में रहे ना, हम कतौ जात रहे हैं। तो का करे, हमका बोलाया फिर तू? अरे यार सेठ, ये देखत है कि कलर कैसे बा तोहार, अच्छा कलर है कि ना है? बोला, ये है, सब कलर मस्त है तोहार। तो कलरवा देख के करबे का यार, हम कहीं लेबे यार, हम बेच नहीं रही आगे गाँव में। अरे यार सेठ, बीचे बीचे आवत जात है, फिर कबो नहीं लेबे हम। तोहरे घरे कबो अउबे नहीं करब, समझे? हियाँ कलर देखा है, आए है यार, हम कहीं खरीदबे तू। देखा सेठ, ग्राहक कौनो तोका बैठाया है तो तू ग्राहक से कबो नाराज जिन होए ना, दंदल ना होए, बता देत ही। तोहरे जैसे ऐसे चार जने मिल जइहें ना, हाँ। हम एको साड़ी न बेच पाउब, समझे? बतावा, हियाँ देखा त हम कहीं लेबे यार। यार, हम कतौ बराते जाते ही ना सेठ, ले ले होई तबे तक का। दिमाग खराब करते। अरे, का हुआ, तो ढेर देर लागे? जा लाओ पैसे तुरंत दे दी। अबहीं लेब ना, आने दिन आज ले लेबै। आने दिन आउब ना फिर हम। एक से एक। यार, खोखा तो है, बहुत मस्त है ना, जितना है। फालतू बोला जिन, बताइ देत ही, मूड खराब जिन करे। का लखत है? अरे, लखत का हो, तू गुस्सात है सेठ। तो आपसे सहूरे है। हम तो कहते परसों चौथ रोज आइए, दो चार ठो ले लेबै। चाहे हम आए एको जिन ले, लेकिन हम अउबे नहीं करब, समझे? चल भाई, ठीक है, नाराज होता तो कौनो बात नहीं।